भगवान करे तोहरे के नइया भतार सबके देई वाले आदमी भगवान जैसे। इतना तारीफ जिन करो। अच्छा। अभी है, देखा हम अकेले अकेले जाब नहीं, नाते हम तोहके लेके आवत रहे तो तोहे के कामे लग जात है। अरे बड़ी माई, अरे बर्दाश्त कर दादा, बच्ची। एकदम बर्दाश्त ना, भगवान जाने तो गड़िया फाटा दादा। चल, चल, चल। जनी जा कमाए कलकतिया राजा, मार ली सवतिया मतिया राजा। लाली ओठ लाली, कनवा के बाली। इ त सरवा जैसे ठंडी आ जात है ना, ऐसन लगत है जैसे ककरी, ककरी की नाई देहिया फाटइ लागत है। इ त शुक्र मनावा, इ कहो बोरो प्लस के, यह हो कि थामे है। कुल जेतना फाट हुए जना भरे रहत है, नहीं त सरवा कवा ना एकदम का बताई। Swagger down the street with your red lips and funky beat. You better hold your head up to the sky. I'm gonna roll. लगा के फेयर लवली जान लेबे का रे पगली, लगा के। काउ करत है बैठ के? बस यही काउ करब, बोरोलिन लगावत रहे। का भा? बोरोलिन? हाँ, यही का कहत हन एके, ई ओके बोरो प्लस कहत हन। हाँ, हाँ, उहे बोरो प्लस लगावत रहे। जानत हू, शरीरिया एकदम ककरी के नाई फाट गिरा है एकरे वजह से। और कहाँ जात हो? बैठा। का भा? हाँ? का भा? एक बात कहे के रहे। का बतावा? का? बताओ। हमरे ना, हाँ, नजर लग गई। नजर लग गए हो? हाँ। अरे राम रे राम। अच्छा हाँ, एक काम करा ना, हे या बोरो प्लस हो, तुरंते एक टीका लगाई ले, नजर ना लागी। तो हाँ, हटा, मजाक करत हो, बोरो प्लस लगाए से भला केहू नजर ना लगता है? अरे हम सुने हैं एक टीका लगाए से ना लगे। नाही, नजर लगी बाटे, यहाँ सुबेरा से परेशान है हम। और कब से हेरत रहे तो तू आई के यहाँ बैठा है, तब हेरत हेरत आए हैं। माई के लगे फोन लगाए रहे, कहत रही माई, कहत ही तोहरे नजर लग गई बाटे है। अरे तू का तो झरवाए ला देखा। यही से हम तोहई कहत रहे, ज्यादा बहरे मुंह खोल के जिन डोला करा। अब कुल नजर लगाई देन तोहई। अब इतना तोपे है, अब इतना ना, इतना कह के चली जौने देखाबो न करे। इतना ना, रुका बताई, ये इतना कह चला करा, तब बहरे जब निकला करा, ताकि नजर न लागे कौनो को। लेकिन ये अब उघार ला, अब उघार ला। अब ई कहत है ना, हाँ, पीके दादा हैं, जानो। चला उनकी किहाँ तोहे झराई देई नजर, और लेकिन झराए के बाद फिर बहरे तू निकलू जी, ठीक हो? हम सुने हैं उन बहुत छिनरा है, हम उनके यहाँ ना जाते हैं। अरे यार, के कहत रहा? पूरा गाँव भर कहत है। तुहू है, उ खाली नाम उनकर बदनाम भा और कुछ ना है। चला तोहे वहीं झराई दे, ठीक हो जाबू, और ठीक होए के बाद तुरंत जान लहू कि बहरे निकलू जिन। कुल जौन सारे लुखा फुखा दौड़े, आगे पीछे आवत रहत। और सबसे बड़ी बात, मेहरारून से ज्यादा जिन बतिया ओकर जौन है पड़ोसी रे पड़ोसी जा है ना, अपन का नाम हो उनकर गजोधर के मेहररुआ ओहररुआ। हमें लागत तो नहीं सबे लगाए हैं। हाँ, तो उन्हन से ज्यादा जिन बतिया ओकरा। एक काम करा, चला तोहार नजर झरवाई दी पहिले त। इतना बढ़िया तू हऊ, नजर कैसे लग गया तुम्हें? हला है कुल तैले है, चला है कुल। कैसन तू मेहरारून की नहीं है सामान एकदम लेके बैठा रहे। अरे जब तू सेंट उंट मारा तू तो हमहू सोची तू सेंट उंट मार लेई ना खूब, एकरे वजह से। अब चला, आवा। चला। चला आवा, आवा चला त। चला, एक काम करा तू, धई दी समनिया तब चली जा, धई दे। धई के आवा चली, कवन सरवा नजर लगाई दिहिस मेहरारू के समझ में ना आवता। इहे बतिया कहबे करी थे तबई कि मुँह सू जिन खोल के घूमा करा। तई आवा जल्दी से। हाँ, रह जा, आवत है। आवा, आवा। गाँव में बड़ा नजुराहा कुल घूमत है, का बताई। अरे, ऐसे चलबू? एक तो ई मड़ई ऐसन बाटे ना, जइ दइया आई जाई, तइ दइया लगत है। चला, अब की बारी ने थोड़ा सा और गड़हा खोद देब ना, तब ताकि अंदर और जाए, तब ना मुड़े में लड़े। ए, रख ले पल्लुआ, नहीं तब वहाँ फिर और नजर लगाइ देइहैं, तब बरवा झरइ लागे तोहार। हाँ, धइ ले बढ़िया से। चला। हाँ, आवा, आवा, चला। इही के नाते कही थे, देखा, तू ज्यादा उन्हन से बतियावा उतियावा जिन करा, इहे बतियाए के देख ले, इहे नतीजा होत है। हम थोड़ी न जानत रहे हैं। तोहाँ इही के नाते बहरौ ना निकले गई, लेकिन का बताई, आज इहे नजर लग गए है। चला, अच्छा। एकर फोन आवेला। अरे। हेलो, हाँ भैया, आइ गए हो? अरे यार, तई 10-15 मिनट रुक जाता भाई, बस आवत है अब। हाँ, का? अरे यार, चला ठीक है, ठीक है। एक काम कर तू। का? हाँ, उहे मड़इया वा देखात हउवे, उनकर पी के दादा के, तू चल, तू नजरिया झरवाऊ, तू पार्सलवा जौन मंगाए रहू, आइ गया हो जानू तोहार। अभी है, देखा, हम अकेले अकेले जाब नहीं, नाते हम तोहके लेके आवत रहे, तो तोहे एक कामे लग जात है। नाही, सुना पहिले, तू चला है, 5 मिनट स्कूलवा पे आई हो, तुरंत हम जात है, लेके आवत है, नहीं तू वापस चला जाए। अरे, उनकर आदत सही नाहीं बाटे, हम न जाब अकेले। अरे, तू झूठा ही परेशान हो, तू उनकर आदत अब दिना में थोड़ी न कुछ कह देइहैं। अरे यार, उ खाली गाँव वाले नहीं, मतलब, अथुआ बदनाम करे हैं और कुछ नहीं, और बल्कि उनके यहाँ नजर झरावे दो चार जने हमेशा पहुँचे रहते हैं। बस गए, 5 मिनट खाली लागे, तुरंत गए और लेके आइ गए। अच्छा, तू जा जल्दी और जल्दी आया। हाँ, तुरंत हम आवत है, नहीं तो तोहार पार्सल फिर लौट जाए तो कहबू इतना लेट हो गया, आवत ना हो। ठीक है, चला तू, हम आवत है लेके। अरे राम रे। अरे बप्पा रे बप्पा। हाँ? अरे माई रे, इतना तेज पिरात सरवा। पता न कहाँ चला गया पी के दादा। कहा तो न बहिने आवत है। ई भाई माई, माई। पहले देखी बाहर मत। अरे मैया रे, अरे माई रे, अरे बाप रे, का दादा तू इधर का कर रहा है यार? का भा बच्ची, रुक 2 मिनट, बस आइ गे। का छपटियात है? दादा, दर्द हमारा गड़िया फाटत दादा एकदम। बस तोहरे बच्ची एकदम तोहरे जुगाड़ में लगा है, जाने रुक। ई का हव दादा? ई बच्ची ने उहै तोहरे दवैया तोहरे बिना इहे तोड़त है, जाने। ई दवैया काम आए दादा? हाँ। अरे बाप रे बाप, ये तो दादा हमारी ओरी बहुत बा दादा। तोहरी ओरी बच्ची हर एक चीज जड़ी बूटी सबके के यहाँ रहत है, लेकिन केहू जान ना पावत तू केथक दवाई है। ई तोर जौन बवासीर है ना, एकदम ठीक होइ जाए ऐसे तुरंत। ई दादा ना, हाँ। तो कुल बेहना दीदी दादा नहीं तो। अरे बच्ची बेहना है, एके ले चलत है ना, एके बनाए के देबै, तई लगैबो करे और एके खाए, एकदम ठीक होइ जाए। ए दादा, ई तो खाब तो मर जाबे हम। अरे बच्ची, है हम दवाई इतना करत करत देखत है, बुढ़ाई आई के बार सार कुल पक गए है, ठीक होइ जाबे एक नंबर। तई जान ले, आज एक खुराक खाबे त खुद कहबे, "दादा, ये दू चार खुराक और दे दे," तुरंते ठीक होइ जाए। दादा, लगावे वाला दे देता, बाकी खाए वाला मत दे दादा। अरे बच्ची, चल त टेंशन जिन ले, एके हम लगाहू बिना देबै, खाहू खोत न, एकरे वजह से हम बताइब, एके हम बनाइब न, त टेंशन जिन ले जाने। चलो ठीक बा दादा। हाँ, हाँ, चल इतने में होइ जाए, चल, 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 चल। सब एकर तरीका ना जानत बच्ची ने, हम एके जानत है कैसे का करे खाओ, चल। आवा दादा। ऐसे बच्ची कितना जने हम ठीक कर दिए, तई काहे ना ठीक हो गए। देख बच्चा आके, चल, चल, चल। दादा बहुत ही पिया दादा। चल, चल, चल। चल, चल। अरे, अरे भाई। अरे बर्दाश्त कर दादा, बच्ची। एकदम बर्दाश्त ना, भगवान दादा, तो गड़िया फाटा दादा। चल, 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 जल्दी बनाए के दे, ते पहले एक खुराक ही दी। यही नहीं दा। हाँ, हाँ। अरे, वो चल। का तो यही ला ना। अब आओ, यही ले, यही बनाए के दे तब। बैठ। दादा तो जल्दी बनाया। हाँ, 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 बैठ, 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 बच्ची। बैठ आराम से। आराम से कहा था। अरे बच्ची, कितना दिन से भा हौ रे तोहरे? दादा, ई लगभग एक आध दुई साल हो जात होई। एक आध दुई साल? हाँ दादा। रुक, 2 मिनट में हम तैके बनाए के देहे की। और जड़ी बूटिया हम उठाई, जड़िया उठाई। अरे बाप रे बाप। रुक जा बच्ची, 2 मिनट, खाली 2 मिनट। दद्दा, जल्दी करता तनी से। हाँ, 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट। बड़ी बप्पा रे, एकदम फाटत बा गड़िया में दद्दा। ए बुढ़ऊ। दद्दा, जल्दी करते हो दद्दा। रुक जा बच्ची, 2 मिनट। अरे बच्ची, का भा तोहइ? नजर झरवावे के बाटे। नजर झरवावे का? बैठा, बैठा, बैठा। ए दद्दा, तनी जल्दी करा दद्दा। अरे शांत रह बच्ची, तोहरे बनावत है। बैठा बच्ची, बैठा, ये बैठा। नहीं, हम ठीक है ऐसे ही। अरे नाही, नाही, बैठा, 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 बैठा। बैठा, नजर झार देत है, बैठा, बैठा, तोहरे पहले दद्दा, पहले हमार करा तब उनकर देखा ना दद्दा। रुक जो बच्ची, 2 मिनट। त मुहवा खोला कम से कम, तब न देख के झारब नजरिया ना। बिना मुँह देखे नजर नाहीं झरात है। दद्दा, नाही, तई खोला, देख लई, चीन्ह लई, तनी खोला, खोला, मुँह खोला। दद्दा, तनी जल्दी बच्ची, रुक जो, रुक जो। दद्दा, तनी जल्दी करता दद्दा। अब तेल लगाए देहे है, बार झाड़ दे रहे। अरे भोपू, तू कहाँ रहा? तोहे कब से हेरत रही, तू अबहीं का आवत है सामान लइके? दा, दा हमें। आवा इधर बैठा। आवा। आ देखा दीदी बैठी है ना, बैठ जे तोहूँ ना। आ तोहरो बार झाड़ दे। ऐसे करा, ऐसे करा तोहरो, ऐसे रख दे, बैठे दे, बैठे दे। अरे राम रे, पानी लियाई दे है। ये सब नहाई धन ना, हाँ। अब नहीं सबके भेज दे स्कूले। और का कही जाता? और बतावा का करे खा? और कुछ नाई करे के बाटे। भगवान करे तोहरे के नइया भतार सबके देई वाले आदमी भगवान जैसे। इतना तारीफ जिन करो। अच्छा बताओ और का करे के हुए बताओ। हाँ। और कुछ नाई करे के बाटे ही, देखा अगर वही झाड़ू हुई ना, मैं लिया के दे देता, रचका लगाई दे। हाँ, वही हमहू सोचत रहे, दुअरो थोड़का गंदा रहा। हाँ। अरे वही लगाई दे झाड़ू वाड़ू ना। कैसन तू झाड़ू लगावे लगा है? अरे हम लगाई देते, तू टेंशन जिन ले ना। नहीं दा, हम लगाई लेबे। नहीं, हम लगाई देते। नहीं दा, हम लगाई। नहीं, हम लगाई दे। हम लगाई लेबे। अरे, अरे, हम लगाई। नहीं दा, हम लगाई लेबे। अरे, तू जिन लगाओ। हमें दा, हम लगाई लेबे। नहीं, हम लगावत है। हमें दा, कहा तू हम लगाई लेबे? नहीं, हम लगाई। हम लगाई। अरे, हम लगाई। का दादा, हम कब से परेशान है, तू हम लगाई, हम लगाई करे आया है। अरे बच्ची। बुढ़वा के नियत हमें सही ना लगा, यही नाते हम अकेले आवत ना। ए दादा। का बा बच्ची? कुछ बस 2 मिनट रुक जा। एको मिनट हम ना रुकबे, हमार नजर झाड़ दे, हम जाई। बस, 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 झारत है। ए बच्ची, पहले तैले 1 मिनट। हाँ, एक एक हाथ रह, रुक जा, रुक जा। दा हथवा दा। कैसन हाथ देई? तबई ने झारब। ऐसे कौन नजर झरात? हमरे माई के यहाँ खाली उहे राखी उखी लेके इसे झार के दई देत हैं। नहीं, हम हाथ देख के तब झारी, हथवा हरिये करा। रुक जो बे, तई रुक जो बच्ची, रुक जा, हम मंतर झारत है मंतर। तई तो पगला है का? रुक जा, दा झार दे तो यार, अच्छे झार। 1 मिनट रुका रहा, एक सारे के समझाई। इतना सारा का रे, पगला तो ना है का? एक मेहरारू आई, मेहरारू पहिले नजर झारी जाते तो पगला है का? तू आराम ना बा, दो बेटा खाए। अरे आराम हो जा, रुक, नहीं झार लेवई दे। अरे, कहाँ गए? सरऊ इनके नाते सरऊ एक के आए रही मेहरारू, ये तनी बढ़िया रही। तोरे दवाई तो आराम ना होता, कब्बल खात खात हम मुँह पिराए लाग। अरे तो सरऊ जब घोटे होता तब आराम होत ना, थूक दे सरवा। और हम इतना अच्छा सपना देखल रही। ए दादा। काश वही से बियाह होई गयो। दादा। अरे। खाए तो दवाइया आराम ना होता, गंजी दवाई लगा तो खाए ना। गाड़ी में तोहरे दवाई लगाई। दादा, हम तेरे से लगा दवाई लगा दादा। ए, हर हो, पहले रुक जो, रुक, रुक। ले, एक काम कर ले। ए दादा, ये ना खाब, एकदम ना खाब दादा। खाए के ना है। नहीं दादा, क्यों लेबे? अरे खाए के ना हो, पकड़, एके ले जो, सीढ़ी पर रगड़वाए के खूब बढ़िया से नमक और मरचा लगवाए के ना, हमारा दिमाग गड़बड़ाए। नमक मरचा मिलवाए के मस्त एकदम छोप के रात भर सुते, एक नंबर आराम हो जाए। ए बच्ची दादा, हमारे घर केहू ना लगवार तो वहीं लगाए तब बनाए दे भैया। यही हम बच्ची मरचा और नमक ना रखे, ठीक ना? जाए घरे ना हो के और अच्छा हो गए। घरे में के बंद कई के घर, ओकरे बाद पूरा कपड़ा निकाल दे और मरचा खून के पूरा और मस्त एकदम लगाए के सुते, सुबेरे भर एक नंबर ठीक हो जाए। जो, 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 जो। मरचवा लेता है, नमकवा लेता है ना। अरे नाही, तै जो हम दवा देइत है, यहाँ ठीक करे बिना हम जिम्मा ना ले, जो। और बढ़िया से नमक मरचा लगाए, ठीक है? ठीक है। और हरियर का मरचा खूने। भाई, अरे, ई तो चली गई। का बताई, सरवाए करे नाते गड़बड़ाई गया। जड़ी बूटी कुल रख दे।